कुछ तो हमका करे के जरूर पड़ी अब। ऐसे तो पैसा मिले वाला बा नहीं। पैसा वैसा देब ना, तो जौन करे तू कर आपन। तो सुहाग रात कैसे मनावत है? ऐसे से पकड़ के चपकाए ले। देबे ना? लड़ ले भौजी, लड़ ले। पक्का? पक्का एकदम। सही में? और का? देखी थी। कहाँ तोरे बुखरवा है जो मार चिल्लात जा बुखार है? कहाँ बुखार है? तोरा कि हम मोतिया बिंद धइले का दे जरूर नाते। हम पूछत हई, हाँ? तोरा कुछ समझ में आवत बा कि अरे ना? माई, बुखार रहा तो शरीर गरम रहा, बताओ तो। गरम नाई बा, इतना तेज बुखार चढ़ा बा, देखा तो पानी ठंडा धरबा तो गरम हो जाई। हाँ। तोरा समझे में नहीं आवत बा, दहिजरू नाती तोरे का समझ में आई? बस उहई माई बाप, उहई पैसा कौड़ी, हाय पैसा, हमका तो दई नहीं पावत है कि हम इलाज खातिर दवाई नहीं होत बा तोहार। बस यही बरे तोरे जुलिए पकड़े बाटे, पैसे बरे। त लिया के दई काहे नहीं देते हैं? दई काहे नहीं देता, हाँ? त गलवा कम चलावा करब, तोका सब कुछ मिल जावा करे। त लिया के प्यार से दई देवा करे, त गलवा न चले हमार। जहाँ से आई पानी इतना कुछ भी खा लिया, आया त पानी पी लिया, खाना खा लिया, बस बहुते मान टीवी टीवी बोले लगबू। चार दाँत पेल के जात है घरे से, कानून चापे यहाँ बैठ के तू। अरे तो कम से कम कहूँ से आई तो पानी पूछे चाहिए। तो पानी या जहर हम पूछ दे हुए, मगर हमार बस चले ना तो सब परानी के जहर हम पियाई दे, दहिजरू नाती। लिया के हमका दे दे। चला हमका यहाँ के दवाई करा। अब कोई भाव रहे का दवाई कर तो का? दहिजरू नाती तो चल, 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 दवाई निकलत कि ना निकलत, हम पूछत हई। चल, हम तो का लिया, दू खुराक लिया दी। का दू खुराक? दू पिल्ली लिया, जहर पिया दे, मर जाई हम। हट जा, हम बेल, हट, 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 दहिजरू नाती, भाग नीचे। ए, चिल्ला भी ढेर के। हट जा, हम बस कुछ आवाज हम बताई देते। तो तोरे हरदम जब देखा तो पैसवे में भूत सवार रहा था। तो लिया दे देना। हम ही कहत ही। अबे बाबू जिंदा है, घर के मुखिया मालिक है। का है, मारी जावा। हमारे तो है, छत जुड़ा जाए। आ जुड़ा तो जाबे करी, रात से रही तब हमार सब कुछ रहा। अच्छा। अच्छा का? अरे घर का बुढ़वा जब से जिया बनबे करत ही। बनवत नहीं, घंटा है, ये दो कमर्री बनाया, का बनाया है? तो जवन जो ओके पौरुख चला बनाए ना अपन। ओसे तो ज्यादा हमार बाप बने की चला गा है। पैसा वैसा देब ना, तो जौन करे तू कर आपन। ई बताओ, तोहार माई बाप कब तक जीही? अरे जब भी जियत है, देत है यार। तो काम कर, कबरिया में जाके पैसा डाल चलो बा का, तू दहिजरू नाती हो? कबरिया में ना डाल यार। हम ना जानी, हमका पैसा चाहिए बस। देत हो तो दे, ना देत हो तो हम चली जाए तोहार घर छोड़। कहीं सुने होबे कि जे जे मेहरारू पैसा देत है, ओकर जना नासा ही हो सके। जानत हा, जे पैसा में से तू ना देते ना, ओकर तो और विनाश होत है। अच्छा। और का, घर मेहरारू जानत हा, घर एक लक्ष्मी होत है। अगर घर में अगर कदम रखी ना, स्वर्ग बन जात है, समझा? ये तो तू ना जानते हैं। तू हमका सिखाबू? तो का हम दूसरे सिखौबै? हमरे इतना भगवान बुद्धि ज्ञान देहे हैं। बुद्धि नहीं, घंटा दे हैं, दहिजरू नाती। अगर बुद्धि दे होते तो ऐसा हम पता चलता का? तो ओकर तो पैसा हम नहीं दे सकते, चाहे जौन हो जाए। ना दे सकता तो चला जा उठ के, उठ के चला जा, जहाँ बना हूँ वहीं रहा, जा हट जी से। पैसा ना दी। तो हट जाइए दे, हमरे आँखी के सामने से हट देते हैं। हट जा। जवन कहबू, तू जवन खा सौ कम लिया जाई। का खियावत? तू चाहे जवन कहा। का खियावत हम पूछत है। वही आलू या बिन बिन के आलू जाई धरे यहाँ। आलू ये तो महंग है, का करी? महंग नहीं, घंटा है, कुछ नहीं बाटे। हमरे खिया से सब सस्ता आन बाटे। हमका पैसा लिया के दे दे बस। तोरे तो काल ही का घुटुई जा दिनो, हाय पैसा, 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 तू काल ही का होई पैसा? तो लिया के दे, काहे नहीं देते हैं? काहे नहीं दे सकता तू पैसा, हम पूछत ही। तू ही घर में बैठ जा चुप मार के, और पैसे चल ना मिली, तो ठीक है, बैठी रह, न बनाउब, न खियाउब, लिए अपने माई बाप के कह दे बने खियाओ इनका। तोरे तो खाना ना बनाओगे? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं बने सकित, हमार धोती पछारी ही, अब धोती पछारा हमार। क्यों पछारी? तू पछारा। तो फिर चला ठीक है, तो हम धोती ओमे पछारा। काहे ला हमार गोड़ नीचे तू? हटाए रहे, अब हमार सनकाउबो जे करू। का तोहार सनकावत हई हम? मिसता काहे नाही? नहीं, ढेर सनकाउबो जे करू, नहीं जानी भाई का होई। का होई का? भागी जब निकले छुकरा तू। के या? भाग के आई का? एस तस मेहरारू समझा का दहिजरा नाती पूछत हई तू? पहले बैठी रह, कितना कहा था ही। पूछत हई, भाग के आई का? सात लावा बीड़ी रही दादा हो। अबे तोका प्रेम से कहा था ही। हम आऊ तोका प्रेम से कहा था नहीं, चला जाना, घेरा किए से फेंका तोका चला जा बाबा ही। दुबारा नजर आऊगा तू। अच्छा चल बैठ, बहुत गरमा, बैठ, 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 बैठ। ठीक है, चला जाते ही, मेरा जबान आज जानता ही। अब भाई, कुछ कही दे जाबे। का कही देबे? का अरे कही देबे? मार पीट दे तो जाबू। तू हमरे ऊपर हाथ छोड़बा? तो हम छोड़ देबे से। हाँ? चल ठीक है, तू आराम से रह, तो कल की पैसा भाई ना दे पाऊँ हम, बहुत सीधी बात है। हट जा मेरे नजर के सामने से। जाता है, ठीक है। ए, जाता नहीं, कुछ फट फटते हम तो कहा ही। चला जाता हम, तू चला जा, तो माई बाप सब चला जाए। हम जब कह दिन पैसा ना देब, ना देब, ना देब, आज की दुनिया में एक बात बताई, हाँ। अगर पैसा नहीं ना तो भतारा ना, भतार कौने काम के, दहिजरू नाती ऊपर पता चला जाता सरगे, मर जाता तू कहूँ जाए के डूब बहरा जाता, गाड़ी से एक्सीडेंट हो जाता, दहिजरू नाती रांड हो के बैठी था। पैसा लेवे चली हियाँ आया है। चला जा, अब कौनो बिटिहनी के देखो ना, दहिजरू नाती ले ले चराई के दे देबे, गाड़ी से निकाल के दे देबे, दहिजरू नाती हो, कौनो बिटिहनी के चक्कर में पड़ा होते तब। अब तार आँखी फोड़ देब करियऊ, मुसहरे से जौन है नाग से फनका के खड़ा हो जाबे, आया तार फोड़ी आज रात में। हमार सारा चाल फेल हो गया। कुछ तो हमका करे के जरूर पड़ी गया। ऐसे तो पैसा मिले वाला बा नहीं। कुछ करब तब मिल सकत है पैसा हमका, नहीं तो हाथे में पैसा हमरे ना आई। है ना, सारा कमाई अपने अपने पास रखा था, हमका एक रुपया नहीं देता। कुछ तो करे के पड़ी। भाई। तो भौजी, कैसे चली जाऊ हियाँ? बड़ा गाड़ी वाड़ी पूछे था, का बात हाँ, है? गड़िए पूछत रहे, हम कहते कहूँ जाए के रहन। कहाँ जाते हैं? अरे, एक जने दोस्त किहाँ जाए के रहन। बड़ा तेरे नाम तो बार और झारे, का बात है? अरे, तो जात ही दोस्त के बराती जे आप तो फिर का? हम चले का? तू कहाँ जाबू? हम तोका ना लिया गया। काहे? नाही कहूँ भैया हमका कहीं कब यही बताओ। और बाद हम अकेले की इजाजत ले भाई, हम लिया हुआ न जा। काहे, केस खराब है का? ई तो हम कहे नहीं भाभी। तो? हमार भाभी सोना में की है। ये तो है ही। तो लेकिन हम लिया के नहीं जा। देखा, अगर लिया के चलबे ना, घूंघट के तरह हम गोलगप्पा खाई सकी, ठीक है? कुकुर का। लिया चलता। एक बात बताई, तू डढ़िया में बड़ा हैंडसम लागत है। जान गया भाभी, ई डढ़िया ना आजकल जमाना हो गया है। देखा, जहे जिन देखा उहे रखे रहा था। सही में? सबका। का हो? हाँ भाभी। सदिये दिए ना करबा का दे? सदिया का करबै? ऐसे काहे बोलत है? का भाई, करे के बहुत मन कहा सदिया, लेकिन भैया अब कहाँ हम पैसे कहीं पाओ। काहे? माई बाप तो कहत है तोहार बियाह करब, तू ऐसे बियाह कर लेबो? जब देखा बाबू भैया तो हरदम कहत रहे, कहाँ करबै के रहे? कर ले ना। अच्छा, एक बात बताओ, बताओ, तू सुहाग रात कैसे मनाबा अपने हमसे? अबे भाभी नहीं, पर मनाओ कैसे भाभी, तू बताओ, तबे जाना। सही में बताई? बतावा। जाना कहाँ? हाँ, हाँ, जब बताओ। जाया ना, तो धीरे धीरे ऐसे हाथ बढ़ाया। सही में? और नहीं तो का? ऐसे ऐसे पकड़ के चपकाए ले। जब उनको पकड़ लिया ना, जब सटाए लिया। अरे, तब? सटाए के धीरे धीरे। कुछ भी हो यार, भौजी ऐसा यार मजेदार यार करी, कुछ पूछा जिन, एकदम सारा शरीर एकदम गनगनाई गया यार। जिया हो भौजाई जिया। चल तही धन्नो को तो साफ कई दही, चल तही घरे तही देख ली कुछ सामान भूल गए ही। कस हो देवर, काहे बहुत अकेले में बैठा है? का बात है? करी यार भौजी, बड़ा सुस्त बैठा है, का बात है? पता, ऐसे बैठा रहे, कल्ले गुमसुम बैठा रहे, का तो हमका बोलाई लेवा करा। अरे हम कहे तू काम धाम करती है, का कौन काम है? तोहरे लिए तो सब छोड़ के हाजिर हो जावे हैं। सही बात। आओ ना, तो एक बार बोल के तो देखा। बोल के देखी। और का भौजी? नहीं यार, लाइटियो अरे का भवा, लाइट नहीं बा का? चली गई यार, अबे चल रहन पंखवा। अच्छा, अच्छा, तू काहे घबरात है? पंखा के खातिर ला, हाथे वाला तैयार बा। हाँ, ई बा। तू हौंकबा के मैं हौंक? तोहे ना, तू जा। लिया, हौंक दे बेनो। हाँ भौजी, देसी हवा में कुछ मजे अलग है। और का जाना था, धीरे धीरे टोलउबा ना, तबे मजा पउबा। अरे जान ले, बहुत राहत मिलती है। सही में? पंखवा काम ही नहीं करत रहा, जितना ही काम करत बा। का बड़ा सुस्त है तू? का बताई, आज पता नहीं किसे सुस्ती है, यही है थोड़ा बहुत। काहे? हाँ यार, सुस्ती छाए है, सुस्ती के जाए ना, कानी का मालूम से। तोहार जब देखी थी तब एलर्जी खत्म रहा था, पता नहीं ऐसा का, जैसे लकवा मारे रहे तोरे हर चीजी में, वैसे तू वहा। ऐसे कैसे बोलती है? और का? कौनो ताकत वाकत ना बता कौनो चीज में। ताकत ही बा, लेकिन जहाँ ताकत देखाओ चुप रहा, ताकत कुछ नाई बाटे। जब हियाँ बहिन नाई देखाई पावत, तब बहिन का देखाउबा तू? ऐसे काहे बोलती है भौजी? अरे भौजी के बच्चा, सही तो बोलत है का, खराब बोलत है का? हाँ। सही में? और नहीं तो। नहीं, हमका, हमका, हमका। छोड़बा तब तो हाँ की। ई बताओ। हाँ, बोला। सही में तोहरे केथाऊ में दम नाई हो? कैसे दम नहीं है? और का? हमसे पंजा लड़ाई सकत है? ई तो बात तुम भौजी करबै जिन करा। चुप रहा, दम हो तो का तुरंत बोल देता, हाँ भौजी, दम बा हमरे। चला, होइ जाए। होइ जाए। चला। चला। आवा। अब देखी केकरे में दम बा फिर। चला, होइ जाए। सही में? चला। आवा। लड़ लेबा ना? लड़ ले भौजी, लड़ ले। पक्का? पक्का एकदम। सही में? और का? देखी थी। देवर तो कब्जा में हमरे होइ गया। अब चलते ही बुढ़ऊ के अपने कब्जा में करें। देवर तो हमरे जाल में फंसे के ऐसा फंस चुका है कि निकल नहीं सकते अब। अब बुढ़ऊ के चलते ही अपने जाल में, प्रेम के जाल में ऐसे फंसाओ, उन्हें तो पिघल जाबे करी।